अरे बहुरिया, ला बढ़नी, मनी के झारो, देख लुसु लुसु लागत है, ला मैं नसेनी में चढ़ के ऊपर से झार छुटाऊं। ए अम्मा, ते नसेनी में ना चढ़, कहूँ गिर ना जाए तो ये ठाफत हुई जाए। आए गुलाबो का देखते नहीं आई, कौन तन बढ़नी पकड़े ठाड़ी मुरझान। आए अम्मा, वो नौटंकिया करत ही, वो सब कइ लेई। हाँ, ते जा दुआरे बैठे आराम से लीपे पोते में। अम्मा, तुम जा, सब हुई जाई, जा दुआरे बैठा घामे में। हाँ, ठीक है, फिर तुम्हारा मन है तो तुम आपन कइ ल्या, मैं जाती हूँ दुआरे बैठी हूँ। भैया बहनी हरा पूरा वीडियो देख्या, दीपावली के साफ सफाई होती, बहुत मजेदार वीडियो है। अरे अम्मा, जा ते ना परेशान हो, सब कइ लेई गुलब्बो। हाँ, हाँ दादू, कइ ल्या जा, ठीक है। ठीक है गुलब्बो, महूँ जात हूँ, झार बटोर के ते नाश्ता बना लीने, मैं आवत हूँ थोड़ी से बाहर से। बाहर वाहर कुछ नहीं, चुप्पा भीतर ही रहा। हाँ, पूरा काम करवावा मोरे साथ में। अम्मा का कह दीनू कि तुम दुआरे बैठा, हाँ, मैं अकेले ना कइ लई हूँ। ते हवल या का, कुछ मैं झरियो का? मैं हवल नहीं आऊँ, नसेनी में चुप्पा चढ़ा, ऊपर ऊपर का पूरा जारा छुटावा, मुझे डर लागत है नसेनी में चढ़े। हाँ, तो नसेनी में चढ़े में डर लागत है। अजय झूला झूलत है, त डर नहीं लागत है पलकियन वाला? झूला वूला कुछ नहीं, चुप्पा नसेनी में चढ़ जा, हाँ। अन्ना चढ़िए तो का कइले है? वो गुस्सा ना दबावा, नहीं यार, बढ़नी बढ़नी पूरे बार झरिया दइए तुम्हार। अम्मा के आगे तो कहत रही मैं पूरा काम कइ लई हूँ। अम्मा के आगे कहती रही हूँ ना, तुम्हारे आगे मैं नहीं कहती रही हूँ। यार, मैं कहाँ से फंस गयो, मैं अम्मा के आगे निकल लेते तो ज्यादा नीक रहत। चुप्पा जल्दी से सीढ़िया में चढ़ा नसेनी में। चढ़ा तो फिर दम ले। ला बढ़नी जल्दी से। ले आओ, पकड़ा बढ़नी जल्दी से। नीक के झारे मानो, अने मैं दोबारा फिर झरुआऊं तुमसे। या तो बिल्कुल मुझे जन मंजूरा बना लीन है, हाँ? अब मैं चढ़ के मेज में देखत हूँ, हाँ, ओठा कोने में जारा दिखात है। ए, तुम खपरी में ना चढ़त चली आओ, मैं नीक के झारत हूँ, हाँ, उते तारे ठाड़ हूँ। हाँ, मैं देखती आई हूँ, कसत है ताड़ में का का सामान धरा, कितना खरबर खरबर मचा है, हाँ, ये पूरा टार टार के झारा। अरे, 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 इहन गत्ता में कहा धरे है? ये ठा बहुत बड़ी छिपकुली बैठी, मैं ना ये ठा टार के सामान झरी हूँ। ये छिपकुली नहीं खा लेती हैं, चुप्पा सामान यहाँ बढ़नी से टार द्या। ओ कलुआ भैया, ओ कलुआ भैया, सुना, कहाँ हऊ? कुआ चिल्लात है सुबह से आके? ए, मैं हूँ लल्लू भौजी। जा तुम, अबे सैतारी नहीं आए, हमें साफ सफाई करी थे। अरे भौजी, तुम करो साफ सफाई अपन, कलुआ भैया को बुला द्या। अब भैया नहीं आए, अबे चले गए बाहर। ए भौजी, तुम झूठ काहे बतावती हो? तार में से वन लागत है, बैठ नहीं है। तुम जा, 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 बाहर जा, भीतर बहुत धूरी है। अरे मैं देख लई हूँ, हाँ, मैं अबे नहाए नहीं आऊँ। ये चपराहन के चपराहे साथी रहत ही, जा कहा जात हो कि बाहर रहा, बाहर रहा, अबे भीतर पेला चलो आवत है। अरे, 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 कलुआ भैया, तुम यहाँ ना चढ़े हो, घुसे हो ताड़ में, साफ सफाई करत हो, अरे, ग्वारे। हाँ, साफ सफाई ना करत हो, मैं इन पर आए हूँ। ए यार, कलुआ भैया, इंगे आवत होई से, बहुत तुम झक लेते हो। पता नहीं कितनी धूरी ताड़ में भरी रही से, बड़ी भस लागत ही, खांसी आवत ही सार। अबे तक नहीं एको खांसी आई है। जहाँ लल्लू का देख्या तो तुम्हारा बड़ी भस लागे लाग, और बड़ी खांसी आवे लाग। चुप्पा होइन से झाड़ बटोर के आया, ठार रह जाए का। या बाहर का सांस ले लेने बहुत गुंगुड़ी है, एकदम से धूरी धूरी मड़रा गे। अब मोने को बहुत भस लगे। अब बिल्कुल लार नेकुआ एक हो जाई, लल्लू आ गया ना, तब जीव लाभरी तारी होई तुम्हार। त हवलिया मैं उतरत हो, अपन जौन कइ ले, तू चढ़े को चढ़, ना चढ़े को ना चढ़। अरे लल्लू, का चल चली बाहर तो। चला, चला, कलुआ भैया, चली बाहर, एक बात आ बता दे, भौजी अपन सब काम कर ले है, समेट ले, मेरी इनका झाड़ा बटोरी आए। आज महूँ कने कले वाले बनाओ का, मैं जेवइयो तो जे हैं सब जने, हाँ, ले महूँ जाती हूँ छाछ छोड़ के, तन परी रही कचौंदन। यार चल चली भाई, नमकीन बिस्कुट खाई बैठा, मस्त से दुकान के लगे बैठ के। जा हाँ, ये लल्लू आ गए, ना जाने पता नहीं का कह दिया था, का नहीं कह दिया, एकदम पूंछ में गठियान भागत ही एकदम। अरे यार, चला भैया, चली बाहर, हाँ, यहाँ नहीं लड़ाई हो जाई। मौसी, तुम बहुत सैतारी बैठी हो, बढ़िया लीप पोत का ढिया आगा तुम्हारा दशहरा का तो बढ़िया चिकने में बैठ गई हो आगे आगे। अरे आ बिटिया, हाँ, बाहर बाहर का तो सब कुछ हुई गा है, अब बस दुल्हिया के दिन ढिया के लीप पोत लई है। बढ़िया तुम्हारा छुई चमकत ही राम दे के बढ़िया नीक दुआर लागत है। आए आवा बिटिया, बैठ जा फिर। अरे दीदी, तुम बहुत सैतारी बैठी हो। आए आ गुलाबिया, अब का काम है, माटी वाटी सब हुई गए है, तू बैठ जा। आए जीजी, बैठा आवा ना, मुही का छुइया दई द्या जो बची हो तुम्हारा थोई से घुरी घुराई। आए घुरी घुराई तो नहीं, हाँ, सब पोत डारे हैं दे वालन में, अब बोरिया में डहरी है, तो लाई लीन है जाए चाह खोए। बन गा जीजी फिर। आए बैठ जा गुलाबिया, सुता लिया थोई से। अरे रे रे, आज तो मौसियन के दुआरे बहुत सब जने जुहानी हम। अरे हाँ, दिन भर तो काम होत है, अब शाम की बेरा का काम होत है, अब तो सैतारे में बैठे बैठे हैं। अरे मौसी, तुम्हार बहुरिया सब कइ लेती हैं, हमें तो सब काम करे का परत है। अरे तुम्हरो आ जइहें बहुरिया, बैठ जा, अबे मजे में हऊ बगैर बहुरिया के। अरे बैठ जा सरिता, थोड़ी से चौरा कइ लेई, नहीं कहाँ है दिन भर काम, इतनी ब्यारा तो 4 बजे 5 बजे सैतारी आ मिलत ही, नहीं कहाँ है सैतारी दिन भर। हाँ भौजी, सही कहती हो, पल मैं तुम्हारे दुआरे झाँकी हूँ तो तुम नहीं देखानी हो, तो मैं जान गई, मगर लागत है मौसियन के दुआरे बैठी हुई हैं, उनका बढ़िया हाता तिखरा लीप पोत गा है। आई गोहारे, इतना जीव हल हुई जात है काम करे करे, जय तक दूलिया न जल जइहें, तय तक के ये कने लिपना पोतना बने रही। और न जाने कहाँ की धूरी आवत ही भीतर, चाहे सात कोठरिया के भीतर हुई, न जाने कितनी धूरी जम जात ही। सही कहती हो, मुसौना अपने का बिलदांदर क्वालत ही, अब मनमाना धूरी धन धन निकाल निकाल देत ही। लागत है कबहू नहीं लीपा पोती होत या तना साफ सफाई में लागा करत है। दुनियन का तो कबाड़ निकरत है घर के भीतर कोठरियन से। ए, सही है बुआ कहती हो, लड़का बिटिया तो कबाड़े बीने में लाग जाती है, अम्मा मोरिया खिलौना, अम्मा मोरवा खिलौना। चाची, मम्मी ना मेरे पूरे खिलौने फेंक देती है। काहे यार जीजी, तुम अपन फेंक देती हो बिटिया के खिलौना उलौना? अरे बिट्टी का करो, दुनियन का कबाड़ अलमारी में जुहा जुहा धरत ही, कई खिलौना राई राई के उनमें रिंगन में निकरत ही, वहीं में 5-5 रुपए के खइहें, आ दुनियन कुरुअन में जुहा जुहा धरत ही, राम दे के में इतनी गुस्सा लागत ही। आए रहन द्या, लड़का बिटिया ये तन छोट छोट में दुनियन के खिलौना तो जुहौते हैं। सही है मौसी, तुम कहती हो। मौसी, बहुत दिन मा ये तन बैठिन फुर्सत मा, गाना वाना कुछ सुनावा, आज ये चर्चा तो होते रहत ही। अरे मौसी, हमरो बहुत मन है, राम दे के लागत रहा, बहुत दिन से नहीं सुने उने हैं, तो मन चलत है। आई जिज्जी, हाँ सुनावा, मन के बात आई कहि देन ही। ऐसा है तो ठीक है, फिर सुन ल्या। पिया मारे नजरिया के बाण, सुरतिया कांटा भई। सैया मारे नजरिया के बाण, सुरतिया कांटा भई। रात दिन पिया मोरे पीछा न छोड़े, रात दिन पिया मोरे पीछा न छोड़े। अरे जीना करे दुश्वार, सुरतिया कांटा भई। अरे जीना करे दुश्वार, सुरतिया कांटा भई। तिरछी नजरिया से हमका बोलावे, तिरछी नजरिया से हमका बोलावे। अरे पकड़े कलैया हमार, सुरतिया कांटा भई। अरे पकड़े कलैया हमार, सुरतिया कांटा भई। अरे हमसे कहे गोरी खेतवा की ओर चला, हमसे कहे धना खेतवा की ओर चला। अरे टूटे गए गले का हार, सुरतिया कांटा भई। सैया टूटे गए गले का हार, सुरतिया कांटा भई। कही के बहाना बगिया बोलावे, कही के बहाना बगिया बोलावे। अरे गिर गई चुनरी हमार, सुरतिया कांटा भई। अरे गिर गई चुनरी हमार, सुरतिया कांटा भई। सैया मारे नजरिया के बाण, सुरतिया कांटा भई। सैया मारे नजरिया से बाण, सुरतिया कांटा भई। ल्याओ, सुना दीनो, हुई गे मन चंगा सब, सबके थकान दूर हुई गे। अरे मौसी, तुम खूब मजाक कइ लेते हो, मस्त गाए हो बुढ़ाती ता। अब का करी, तुम्हें खुशी करे खीते तुम्हारे मन का ना गावन, नहीं का आपे मन का गा द्यान। और भैया बहनी यारा, वीडियो नीक लाग हो ना तो लाइक कमेंट शेयर जरूर कीन्हा। आ गाना अच्छे लाग हो ना तो कमेंट में जरूर बता दीन्हा, ताकि दूसरे वीडियो में अच्छे अच्छे में लेके अइबे। जब तक का राम राम।